पिताजी, बम्बई में हम प्लाट ले लिए हैं, तो वहां पर चलो ना, खेती किसानी छोड़ दो सब यहीं पर। भैया, एक बात बताई दी। हाँ। आज तू जौने मुकाम पर पहुँचो है, ई वही खेती किसानी के दम पर पहुँचो है। और एक बात एक कान खोल के सुन लियो। हाँ। आज कहो तो कहो। हाँ। अब दोबारा हम्मे ई बात न कहो। हाँ। कहे से न हम पैदा यहीं भयन है, मरब यहीं, अब खेती किसानी छोड़ के तोरे वहाँ फलाटे में रहे ना जाब। हमारे दोस्त लोग वहाँ पे कहते हैं कि तुम्हारे पिताजी वहाँ बुजुर्ग आदमी हैं, इधर उधर भच रहे हैं, मतलब पैसा कौड़ी नहीं होगा तो लाकर यहाँ पर। तुहैं होपलेस करत है वैसे, परेशान ना हो, जाओ तू जहाँ रहत हो वहाँ सुखी रहो, हम यहीं कराई दो खेती किसानी। अब सुख भोगने का तुम्हारा